बहिनिया, कैसन लाग हमरे दूनो पतोहियन के हाथ के खाना, आय? बहुत अच्छा खाना तोहर दूनो पतोह बनाए हैं, एकदम से मन खुश होइ गई अइसन खाना खाई के। लगता नाई है कि दूनो जन का पहिला रसोई हुआ, ऐसे लागत बा कितने दिन से बनावत खियावत बाटी हमन का। हाँ दीदी हो, अब दूधी पतोह आई गई, अब हमरहू किहाँ आवे के बाटे, कौनो बहाना नाई। हम ऐसे कहत रही घर में केउ करे वाला नाई बा, करे वाला नाई बा। देखो, एक लागे अपने दूनो बेटवन के बियाह कइ दियो, दूधी पतोह आई गई, अब आयु जाई, अब कौनो बहाना नाई चले। हाँ, हाँ, बहिनिया, आइब, आइब। अकेले नाई आइब, अपने दूनो पतोहियन का लइके आइब, टेंशन ना लियाओ। हाँ, हाँ, पतोहियन का भी ले आइब। ई लो छोटका दुलहिन, पहिला रसोई रहा ना तोहार आज, तो ई हमरे तरफ से। बड़की पतोहिया, ई तोहार हुआ, आज तोहरे दूनो जन का पहिला रसोई रहा, तो ई हमरे तरफ से तोहरे दूनो जन का। नीक बा ना बड़की? हाँ, हाँ, अम्मा, बहुत सुंदर है, अच्छा है। लेकिन सासू अम्मा, हमें तो बिल्कुल नाई पसंद आए। ई कौन पुराने जमाने का तू हार और झुमकी झाला दियत बाटू? आजकल नए फैशन चलत बाटे, चोखर, चोखर के साथ ओकर सेट रहत है, झुमकी झाला ओकर सेट कुल रहत है। उ कुल देवे के चाही कि पुराने जमाने के दियत बाटू? हम मॉडल है मॉडल, और गांव देहात का नाई, हम शहर का होई। ई कुल पुराने जमाने के हम नाई पहिनब। अरे दीदी, तोर शहरी वाली पतोहिया त बड़ी तेज बाटी। ए छोटका, ऐसे नाई बोले के चाही। अरे पहिला पहिला अपने लोग के रसोई रहत में प्यार से सासू अम्मा दियत बाटी, तो जौन दियत ही खुशी खुशी ले लियो, ऐसे नाई बोले के चाही। जेठानी जी, तू का जानो फैशन? अरे तू गांव देहात के हो, कबो आँखी तो देखे नाई हो, गरीब घर के आए बाटू, तो तुहे कुल अच्छा लागी ना। लेकिन हम शहर के होई, शहर के, हम पैसा वाले घर से आवत हई, और मॉडल होई मॉडल, तो ई कुल हम गांव देहात के जैसे ना, ई गंवार के जैसे हार थोड़ी ना पहिनबे, हम ना पहिनबी। सही कहत बाटू देवरानी जी, हम गांव देहात के होई, हमें ज्यादा फैशन वैशन नाई पसंद बाटे। हम गरीब घर के बिटिया होई, बड़े बाप का औलाद नाई है। सही कहत बाटू। तो जेठानी जी, बीच में हमरे मत बोला करो, हमें जौन चीज अच्छा लागी हम बोल देब अच्छा है, और जौन चीज अच्छा नाई लागी उ हम मुंह पे बोली था। सासू अम्मा, हलियाओ, एका नए डिजाइन के बनवाई दियो, तब हमें दियो। ठीक है दुलहिन, तै चलब सोनारे के दुकानी पर, तुहे अपने मन के पसंद कइके ले लियो, एमा कौन बड़ी बात बाटे? ई तो हम अपने पसंद के लिए रहन, लेकिन तुहे नाई पसंद बा तो कौनो बात नाई दुलहिन। आई एक बात और सासू अम्मा, आज रसम रहा खाना बनावे के, तो हम मिलके बनवाए लिहन जेठानी जी के साथ में, लेकिन ई हमरे बस के नाई है कि रोज रोज भिड़िया भत्तवाना उतनी। हमरे खाना पानी बनावे के सहूर नाई बाटे और न हम बनाईब। ऐसन कुल खाना हमें पसंद भी नाई बाटे। हम ज्यादातर बाहरे के खाना खाई थे, पिज्जा, बर्गर, मैगी, नूडल्स, ई कुल हम खाई थे, तो हमें बाहरे के खाना ज्यादा पसंद है। ठीक है दुलहिन, अबहिन तू शहर से गाँव आए बाटियो ना, तो धीरे धीरे तू काम बूत सीख जाबू, तब करे लागी। कौनो बात नहीं, तुहे खाना नाई आवत है बनावे, बड़का संभाल लिहे रसोई। तू और कौनो काम कइ लिहू बाहर के ऊपर के। हम कौनो काम नाई करबे, काम करे के लिए नौकरानी रख लियो। अरे दुलहिन, इतना हमरे सब अमीर नाई है कि नौकर चाकर रखी। नाई खाना पानी बना पाइबू, वो बड़की संभाल लिए, लेकिन ऊपर का भी तो काम कर सकत हो ना, थोड़ा थोड़ा करबू तब तो सीख पाइबू। खाना ना बनाए, ऊपर का काम किहू अपने जेठानी से पूछ पूछ के। का कहती बड़की दुलहिन, तुहे कौनो आपत्ति तो नाई बा ना? तू रसोई तुहे हम संभारे के दीत है, अपने देवरानी के भी धीरे धीरे सिखाइबू। का कहती हो? हाँ, हाँ, सासू अम्मा, हम बहुत अच्छे से रसोई भी संभाल लेब और भी काम रही वो संभाल लेब और देवरानी जी के भी हम सिखाए के जिम्मेदारी लीत है। उन्हों के धीरे धीरे हम खाना पानी और घर के काम भी सिखाई देब है, उन्हों ढल देब गाँव के रंग में। हाँ, ई बड़ी हमें गाँव के रंग में रंगे के बिल्कुल नहीं हम रंगब, हमें बिल्कुल नहीं पसंद बाटे। उ तो हमरे माई दादा के जिद से हम गाँव में बियाह कैलिए, न तो हम गाँव में बियाह बिल्कुल ना करते। जाओ दुलहिन, जाओ, तोहरे दुनो जनी जाओ, अपने अपने कमरा में आराम करो, जाओ। ठीक है सासू अम्मा। बाप रे दादा, बड़ी चंट तोहार छोटकी पतोहिया दीदी बा, ऐसे तनी बच के रहियो। अरे का बच के रही रे बहिनिया, कोनो भूत पिचास हुए, इंसान हुए, शहर बाजार के रहे वाली हुए, अब गाँव देहात में पड़ी गवा तो धीरे धीरे अपन वो एडजस्ट करी। ठीक है दीदी, अब अपने दुनो पतोहन के संभारो, हमरो विदाई करो, हमहू चली अपने घरे दुआरे। ठीक है बहिनिया। 6 महीने बाद। पता नहीं सिर काहे फाटत बाटे, बहुत दर्द हुअत बाटे और चक्कर भी आवत है। अरे देवरानी जी, का भे, काहे इतना टाइम तक सूती हो? जेठानी जी, आज हमार तबीयत नहीं ठीक लागत है, हमरे चक्कर आवत है और चक्कर के साथ में सिर भी बहुत दर्द हुअत है। यह नाते हम आज कुछ भी काम वाम नहीं कर पाइब, हमें आराम करे दियो। ठीक है देवरानी जी, आराम करो, टेंशन मत लो काम के, काम हो जाई। शाम के यही है, तब इनके साथे हम जाबे दवाखाना दवाई आने। अरे देवरानी जी, चक्कर ही तो आवत बाटे, नींबू पानी घोर के दे दी थे, काढ़ा वाढ़ा बनाए के दे दी थे, चक्कर तहार चला जाई छूमंतर, डॉक्टर के लगे जाए के जरूरते नहीं पड़ी। आपन काढ़ा बनाए के जेठानी जी खुद पी लियो, हमें काढ़ा का जरूरत नहीं, दवाई। देब। जेठानी जी, जाओ यहाँ से, दिमाग हमार मत खराब करो। दिमाग होहुक तो चाही खराब होए के लिए। या देखो, एकरे चक्कर में हमार दिमाग खराब होइ गए। जाए क ऐसी, जात है वैसी। अरे मोरे मैया, ई जेठानी जी के का होइ गए? ई अचानक कैसन गिर गई? बड़की जीजी, हे बड़की जीजी, सासू अम्मा, हे सासू अम्मा, जल्दी से आओ, देखो बड़की जीजी का कुछ होइ गए। का बे छोटकी, काहे इतना हड़बड़ान हो? सासू अम्मा देखा, बड़की जीजी का कान का होइ गए, अचानक गिरी और बेहोश होइ गई। अरे बाप रे बाप, ये का होइ गए? बड़की दुलहिन, या बड़की दुलहिन, लागत है कमजोरी आइ गए बाटे बड़की दुलहिनिया का, यही नाते चक्कर खाइ के गिर गए। ध्यान से इन्हें काढ़ा वाढ़ा बनाइ के दियो और पौष्टिक वाला सामान मंगाइ दियो खाए पिए का, अपन खइहें पीहें तंदुरुस्त होइ जइहें। सासू अम्मा, हमार भी तबीयत नाहीं ठीक है, हमार मूड़ पिरात है, हमें भी चक्कर आवत बाटे, तो ना हुआ संझा के लिया के लेके चलो डॉक्टर के लगे, बड़की जीजी का भी देखाइ दियो और हमहू का देखाइ दियो। अरे दुलहिन, दवाखाना यहीं नाई बाटे, कोसों दूर बाटे हमरे घर से। हाँ, तो काढ़ा वाढ़ा बनाइ के दियब, और खाए पिए वाला बढ़िया बढ़िया काजू, बादाम, पिस्ता, फल फ्रूट कुल मंगाइ दियब ना, दुनो जनी ठीक होइ जाबू, कोनो जरूरत नाई बाटे हॉस्पिटल हॉस्पिटल जाए का है। तनी तनी बात के लिए दवाखाना जाओ, दवाई कोनो अच्छी चीज थोड़ी ना होत है। का गंवार ससुराल हमें मिला बाटे, जे होत है तेही काढ़ा बनावे के पियावे के कोशिश करत बाटे। बताओ, मूड़ पिरात बाटे, चक्कर आवत है तो काथी काढ़ा पियाई, फल फ्रूट खियाई, सही होइ जाई। का दुलहिन, पानी लेके आओ गिलास, तनी मुँह फुआओ हमारी। अब उठी दुलहिनिया, जा जल्दी से। हाँ, लाइत है। दुलहिन, ए बड़की, बड़की दुलहिनिया। ये सासू अम्मा, ले आइन पनिया। यहाँ तो एकदम लोले बाटू। एक गिलास कहन पानी ले आओ तो एक बाल्टी ले आई। नहुआवे के बाटे का? सासू अम्मा, चाहे एक बाल्टी लाइन, चाहे एक गिलास लाई, लइके आइन तो लियो, अपन काम करो, ज्यादा मत बोलाओ। ले आइन दादा साग वाग खेते में से खोट के। हाँ, हरा हरा कुल सब्जी भी ले आइन खेते से। अब हरियर हरियर साग सब्जी हमार पतोह दुनो खइहें, उनके दुनो जन के तबियतो हरियर होइ जाई। अम्मा। अरे भैया, आइ गयो काम पर से। ई कौन चपड़गंजू है बेटवा? ई केका लइका आए हो साथ में? अरे अम्मा, ई का बोलत है? ई कौनो चपड़गंजू नाहीं, माना जाना अच्छा खासा डॉक्टर हुआ, डॉक्टर लइका आए है। मलकिन फोन किए रही कि हमार कुछ तबीयत खराब बाटे, आओ जल्दी से हमें ले चलो दवाखाना। तो जनते हो यहाँ से कितना दूर दवाखाना बाटे। अब इतनी टाइम हम घरे आही तो उन्हें कब ले जातन, कब लेके आवतन, रात होइ जात। ई नाते हम डॉक्टर ले आन सथवा में। अरे बेटवा, अब डॉक्टर के जरूरत नाहीं रहा, लेकिन मलकिन बोलाए ही तहार तो ले जाओ, चेकअप वेकअप कराओ, देखो का भय बा वन्हा। हाँ सासू अम्मा, जब देखो तब डॉक्टर के जरूरत नाहीं है, डॉक्टर के जरूरत नाहीं है। काहे नाहीं डॉक्टर के जरूरत है? तब तबीयत खराब होई तो डॉक्टर नाहीं आई? अरे मलकिन, अम्मा को कहना नाहीं है, जैसे छोटा मोटा तबीयत खराब होत है ना, तो अम्मा ओकर इलाज कइ देती काढ़ा वाढ़ा बनाई के। अब दूर पड़त है यहाँ से ना, यही नाते नाहीं जाए मिलत है, तो अम्मा हमार बहुत बढ़िया दवाई करत ही। हमें तोहरे अम्मा के दवाई नाहीं करावे का बाटे, हमें डॉक्टर से दवाई करावे के, डॉक्टर से। का बे मलकिन, सब कुछ ठीक है ना? सब कुछ ठीक होत तो काहे डॉक्टर बोलौतन? ए बेटवा, लइ जा अपने मेहरारू के, चेकअप वेकअप करा, देख का भय बाटे एका। जब लियाई लाए हो डॉक्टर के तो बड़की दुलहिनियो के नाहीं तबीयत उतना सही लागत बाटे, ऊ के तनी चेकअप कराई दिहो, देख लियो का भय बा का नाहीं। ठीक है अम्मा। बैठी ही अगोरी, देखी का डॉक्टर कहत बाटिन। का भे डॉक्टर साहब, का भे हमरे पतोहियन का है? काहे उन्हन के चक्कर वक्कर आवत बाटे? अरे माता जी, आपके घरे खुशखबरी आए वाला है। हाँ, पूरे गांव मोहल्ला में जाए के लड्डू वड्डू बांटो। आप दादी बने वाली हो दादी। आपके दोनों पतोहिए माँ बने वाली ही और आप दादी। अरे डॉक्टर साहब, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया है। हाँ, पूरे गांव मोहल्ला के नाई, आपो के लड्डू पेड़ा कुल खियाइब हम। हाँ हाँ, काहे नहीं, हम तो खाबे करबै। ठीक है माता जी, चलित है, कुछ काम लागी तो बतायो। ठीक है डॉक्टर साहब। चला जा डॉक्टर साहब, आपके छोड़ दी हम। हे भगवान, आज तो हमार खुशी का ठिकाना नाई बाटे। दोनों पतोह एक साथे हमरे घर में आई और एक साथे महतारी बने वाली है और हम दादी बने वाली है। बहुत ज्यादा ही खुश है। दुलहिनिये, ये हमार छोटकी बड़की पतोहिया। सासू अम्मा गोड़ रखित है। खुश रहा बड़की दुलहिनिया, खुश रहा, सदा सुहागन रहा, मांग कोख से भरी रहा। दोनों पतोहा रानी, आज हम बहुत खुश हई। हमें ई खुशखबरी तोहरे दोनों जनी सुनाई के ना बहुत खुश कई दिहु। दोनों जनी आपन आपन खूब अच्छे से ख्याल रखो और खाए पिए के ज्यादा ध्यान दियो, ठीक है? काम बूत के टेंशन ना लिहु, जितना हो पाई उतना किहु, नहीं हो पाई तो हम करब, हम कुल कई दिया, ठीक है? टेंशन बिल्कुल ना लिहु, एकदम फ्री रहो। हाँ सासू अम्मा, सुने है कि टेंशन वेंशन ना लेवे के चाही, अच्छे से करो, खाओ, खुश रहो, खुश। हाँ दुलहिन, उहे खाए पिए के आपन ध्यान दे, टाइम टाइम से खाओ पियो और खुश रहो, खुश हमेशा। जानो तोहार बच्चा भी स्वस्थ रहे और वो भी जब हुए ना तो खुश रहे। ऐसे मनहूस खान ना लागे कि हरदम उदास खान बैठा रहे। जैसे माहौल घर के रहत है ना, वैसे ही बच्चे हुए थिन। तोहरे लोग खुश रहबू तो हमरो सब खुश रहबे और पूरा घर का माहौल खुश रही, ठीक है? ठीक है सासू अम्मा। हॉस्पिटल हॉस्पिटल तो दुलहिन जनबे करत हू केतना दूर बाटे। हाँ, अगर कोनो दिक्कत होई तो यहाँ पे दाई हैं दाई, हम हर महीना में बुलाए दिया करब, अइहें चेकअप वेकअप कइ लिहें कि बच्चा जच्चा दोनों ठीक हैं कि नाहीं ठीक हैं, ठीक है? ठीक है सासू अम्मा। का कहत बाटू सासू अम्मा, दाई बोलैबू चेकअप के लिए? हमरे लिए दाई वाई ना बुलायू, हम दाई वाई से नाहीं चेकअप कराइब, हम सीधा डॉक्टर के पास जाब, डॉक्टर के। हाँ। अरे छोटका दुलहिन, हम कहाँ कहत है कि डॉक्टर के पास नाहीं भेजब तोहरे दोनों जन के? तोहरे दोनों जन डॉक्टर के एक से एक में ही रहबू, लेकिन जैसे कुछ रात बिरात दिक्कत भय या और कुछ तकलीफ भय, जच्चा बच्चा ठीक है कि नाहीं ठीक है, वैसे यहाँ पे दाई हैं, जौन डॉक्टर बतावत है ना, उ दइयो बना बतावत ही। आज के कुछ साल पहले ना, ई दाई लोग ही डिलीवरी करावत रही, तो नॉलेज बाटे वन्हैं, इही नाते कहत ही, हम ई नाहीं कहत ही कि तू दइये के रेख सेख में रहा। चाहे जौन हुए, चाहे हमें छोटा चेकअप ही काहे न कराए करी, चाहे हमें जच्चा बच्चा स्वस्थ बा कि नाहीं बा, उहे काहे न कराव करही, लेकिन हम डॉक्टर के पास जाब, ई आई और दाई के लगे नाहीं। छोटकी, इतना गुस्सा करब अच्छा नाहीं बा सेहत के लिए, और यह धारक बाटे तो गुस्सा बिल्कुल ही ना करो। अम्मा थोड़ी ना मना करत ही कि तुहें दवाखाना नाहीं जाए के बा, तू दइये के रेख सेख में रहबू, तू जहाँ मन कही, जहाँ तुहें अच्छा लागी, तहाँ तू कराई, कोनो जोर जबरदस्ती ना है, ठीक है? अब तो हमरे साथे केहू जोर जबरदस्ती कउ नहीं सकत है, हमार जौन मन करी हम उहे करब। और हमरे साथे ना खाए पिए के जोर जबरदस्ती कर सकत है और ना पहिने ओढ़े का, जौन हमार मन मानी हम उहे खाब। हाँ हाँ दुलहिन, जौन मन मानी तौन खाऊ, बस खुश रहो, लेकिन तू बस। जाइत हम आराम करे। ठीक है छोटका, जाओ। अम्मा हो, का बनी खाना वाना बताए दे, जाई बनाई दी। दुलहिन तू नहीं आराम करबू? जा तू आराम कर लियो, अब हम बनाई देब खाना वाना, जाओ। अरे नाहीं सासू अम्मा, हमार तबीयत तो ठीक बाटे। आ हमार अम्मा कहत रही कि जब ई कुल धारा में रहो ना तो खूब अच्छे से खूब काम बूत करो और खाओ पियो, अच्छे से रहो। तो ऐसे हम बैठ जाब आलसी बन के तो नाहीं ठीक है ना। जितने फुर्त रहब उतने ही अच्छा रही। हाँ दुलहिन, तहार अम्मा सही कहत बाटी, लेकिन दुलहिन अगर तहार तबीयत ठीक नाहीं रही तो बतायू, ठीक है? नाहीं कि काम के आगे हम बतइबे ना करी कि हमार तबीयत नाहीं ठीक है। नहीं नहीं सासू अम्मा, बताइब। ठीक है दुलहिन, देखो ना कुल साग सब्जी लेके आए हरा हरा, जौन तहार खाए मन कहे तौन बनाई लियो, और जौन उनका मन कहे वो बनाई दे दो, आज उनका तबीयत नाहीं ठीक बताओ। हाँ हाँ सासू अम्मा। 5 महीना बाद। सौरी में भौरी लगइबै, ननद ना बोलइबै सैया, सौरी में भौरी लगइबै, ननद ना बोलइबै हे सैया। ननद रानी अइहैं, ढेर ढेर खइहैं, ढेर ढेर खइहैं पिया, ढेर ढेर खइहैं। डेहरी के गोहूँ ओरवइहैं, ननद ना बोलइबै हे सैया, सौरी में भौरी लगइबै, ननद ना बोलइबै हे सैया। अरे दुलहिन, जब तोहरे ननद रानी हइये नाहीं त केका बोलइबू? लेकिन बहुत बढ़िया गाना गावत हो। अरे सासू अम्मा, हम तो ऐसे ही मन मनसेन के लिए गाइत है। नहीं नहीं दुलहिन, ऐसे करत खात खुश देख के तुहे ना हम बहुत खुश हई। टेंशन तो ओकर बाटे छोटकी दुलहिनिया का, ना कुछ करे का ना धरे का, खाली बस घूम घूम सूतत ही और डॉक्टर के दिहा दवाई खात ही और का जनी का बाहरे से मंगाए मंगाए उहे खात ही, ना घर का कुछ खात ही ना पियत ही। का बताई, वही हमें टेंशन है। अरे अम्मा, काहे तू इतना टेंशन लियत बाटिउ? सब कुछ ठीक होइ जाई और अच्छे अच्छे ही होइ जाई, टेंशन ना लिया। नाई दुलहिन, पचवा महीना लाग गा बाटे, ओकर तनिको भर पेट नाई देखात, लगबे नाई करत कि उ महतारी बने वाली बाटी। आ तू तहार बाटे तनी जनात बाटे, तू फुर्तीली हउ, करतो हउ, खाते हउ और घर के ही खाना खात बाटिउ, बाहरे का नाई, तो तहार तो टेंशन नाई बाटे, लेकिन वही का हमें टेंशन खाए जात बा। कुछ खाइस वाइस कि नाई दुलहिन? पालक वालक ले आए हन, ओकर साग वाग कहे रहन बनाए डारू, तो बनाए रही तो खाए रही? नाई अम्मा, नाई खाए रही, कहत रही घास घूस हम नाई खाबै। आ जूसवा, जूसवा जौन रोज निकलवाए दी था, उ पिया थी कि नाई पिया थी? नाई अम्मा, वो नाई पिया थी, कहती बाहरे का जूस नीक लागत है, घर का नाई, हम नाई पीबै, नाई पिया थी। दूध, दूधवा पिया थी, जौन केसर से डाल के दी था? उहो नाई पिया थी, कहती हमरे उल्टी होत है दूध से, दूध हम नाई पियब। खाली बस बाहरे के ही खात ही अम्मा, और घर के ना खाना खाती, ना कोनो प्रोटीन के कोनो चीज लेती, कुछ भी नहीं, ना फल ना फ्रूट। बाहरे के उहो ऑनलाइन का जनी का इज्जा पिज्जा बर्गर इहे कुल मंगाए मंगाए खात ही। अम्मा हो, टेंशन ना लियो, बराबर दवाखाना जात ही ना, तो सब कुछ ठीक होई। कोनो टेंशन हो तो बतावत ना। अगर आपके तसल्ली चाही तो ना हुए दाई के बोलवाई के, चेकअप कराई लियो, चेक कइके बताई दिहे ना दाई। हाँ दुलहिन, सही कहत बाटू। अबहिन तो नाई अइहें, कहूँ गए हैं वह, हम पता किहे रहन, अगले महीना में अइहें, तब तक तोहरे लोग के छठवा लाग जाई। हाँ, हम तब एक दिन बोलवाई ली, चेकअप कइ दे तोहरे दुनो जन का। ठीक है अम्मा, बोलवाई लिहू। ए दुलहिन, जौन दलिया बनावे लिहू ना, उहो दलियो के पनिया निकार निकार पिया करो एक एक गिलास, और उहू के दिया करो तनी जबरदस्ती, ओका फुसलाओ पड़लाओ कि दुलहिन खाओ पियो, नहीं आगे दिक्कत होइ जाई, तनी उहू के समझाओ दुलहिन। ठीक है अम्मा, हम दाली के पानी तो हम पीते हैं, अम्मा हमार कहे रही कि पिया किहू, तो हम पियत है, वनहू दियत रहन तो वो नाई पी, कहती छी, ये का कुल के पी खाई, हम नाई पियब वो, तो नाई पी है, हम तो पीत है बराबर। कितना टेस्टी बर्गर है। देवरानी जी। का हुए जेठानी जी, जब हम कुछ खात पियत रही थे तब आई के हमें डिस्टर्ब कर देती हो, का हुआ बोलो? अरे छोटका, ई खाना लेके आए है तोरे खातिर, खाना खाई ले। देखो कितना मेर का सब्जी हरा हरा बनाए है, और खाई लो, बहुत अच्छा लागी लो। देखत नाई हो का हम खाई थे? हमें नाई खाए बाटे घर के खाना, हम ये कुल खाब, हमें ये कुल पसंद है। हे छोटका, ई कुल ना कभी कभार ठीक है, लेकिन रोज रोज नाई अच्छा लागत है। ई तोहरे सेहत के लिए, तोहरे बच्चे के लिए ठीक नाई है। ई खाना खाओ खाना, अबहिन छठवा महीना चलत बाटे, अबहिन से जो घर के खाना पीना खाए लागबू, अपन ध्यान देवे लगबू ना, तो कौनो दिक्कत नाई होई, नाई तो तुहे दिक्कत होई या तोहरे बच्चे के दिक्कत होई, इहे कुल जो खाबू तो अजर गजर। गाँव के देहाती लोग, तोहरे सबके का मालूम पिज्जा बर्गर में कितना ताकत रहत है। जितना ताकत एमहा बा ना, उतना तोहरे जौन खनवा लेके आए हुए महा नाई बाटे। देख लियो, हमार चाहे बच्ची चाहे बच्चा होई ना, एकदम स्वस्थ होई, स्वस्थ। देवरानी, हमें तोहार फिकर बाटे, यह नाते हम कहत हई, घर के खाने में जितना तुहे ताकत मिली, उतना तुहे ये अर्गर बर्गर पिज्जा में नाई मिली। तू काहे नहीं समझत हियो? कहि दिए ना, दिमाग ना खराब करो, जाओ यहाँ से। आओ दाई अम्मा, आओ निकल आओ। दाई अम्मा, ई हमार छोटकी पतोहिया हुए, आ उ बड़की हुए जौन थरिया लेके खड़ी बा खनवा का। अच्छा, अच्छा, त दुनो पतोहिया तोहार पेट से ही? हाँ अम्मा, दुनो पतोहिया पेट से ही। ई नाते बोला है तुम्हें, तनी देख लियो, चेक कर लियो, जच्चा बच्चा कैसन बाटे, ठीक ठाक है ना, वजन बीजन सब सही बा कि नाई? अच्छा, अच्छा, ठीक है, हम चेक कर ली था। का कहत बाटू सासू अम्मा? दाई बोलाए बाटू हमें चेकअप के लिए? अपने दाई के जहाँ से लेके आई हूँ ना, वहीं कह दो चली जाए, हमारे पास भी ना आई है, हम ना चेकअप वेकअप कराई बराई। हाँ। अरे दुलहिन, शांत रहो, कितना बोलत बाटू। खाली बस हमरे तसल्ली के लिए चेकअप कराई ले दुलहिन, हमरे लिए खाली दुलहिन। देखा, ई फालतू बकवास में हमें बिल्कुल भी विश्वास नहीं बाटे। हमार डॉक्टर चेकअप करत है, सब कुछ ठीक है। ज्यादा मत परेशान रहो बूढ़ा। अरे देवरानी जी, समझी थे तू शहर बाजार को हो, तू एक महाकुल में नहीं विश्वास करती, लेकिन अम्मा जब एक बार कहा थी तो मान लियो ना, चेकअप कराई लो उनके तसल्ली के लिए। बड़की जीजी अपना करावतू ना, हम तुहे थोड़ी ना मना करत हई, लेकिन हमरे पीछे ना पड़ो, हम ना कराए बराए बाई दाई से अपन चेकअप वेकअप। दुलहिन, खाली हमरे नाते एक बार चेकअप कराई लियो बस। कराई लियो छोटका, कराई लियो। ठीक है, खाली बस लाग दाई और कान खोल कर सुन लियो, हमरे डिलीवरी वक्त में ना आई दाई का अगर बोलेबू तो हमसे बुरा के होई नहीं। हम हॉस्पिटल में अपन नाम लिखाए आही, हमार डिलीवरी हॉस्पिटल में ही होई। हाँ, हाँ, दुलहिन, डिलीवरी तोहार हॉस्पिटल में ही होई, तोहरे नाई, तोहरे जेठान के भी होई। अब उ कुल जमाना नाई रही गवा, आई दाई डिलीवरी घर पे करावे, हमहू समझी था। लेकिन कभी कभार ऐसे चेकअप के लिए हम कहत हई दाई से चेकअप करावे के लिए। और ई तुहे नाई अच्छा बाटे ना, तो हम खाली बस ई लास्ट और आखिरी बार चेकअप कराई लो बस। ठीक है। दाई अम्मा, का हाल चाल बाटे हमरे दुनो पतोह है? ठीक है ना? बनवारी के माई, तोहार बड़की पतोहिया के सब कुछ ठीक बाटे। हाँ, जच्चा बच्चा दुनो एकदम ठीक है, और बच्चा का वजन वजन भी ठीक बाटे। लेकिन छोटकी का बच्चा ना बहुत कमजोर बाटे। अबहिने से ओकर ध्यान दिहे तो कुछ ना कुछ सही होइ जाई, लेकिन अगर ऐसे ही हाल रही ना तो नाई ठीक बाटे। और कुल जौन तोहार छोटकी पतोहिया खातिन, उ कुल ठीक थोड़ी ना बाटे। मैदा सादा का बना रहत है, उ बहुत नुकसान करत है। हाँ, उन्हें कह दो फल फ्रूट खाएं, घर का खाना पीना खाएं, और दूध पानी पिए, और दाली का पानी वानी पिए, तनी ख्याल रखें, कुल ना खाए दियो। का करी दाई अम्मा, हम खुदे परेशान हई कि उ कुछ खात पियत नाई ही। हर पंद्रहियन, दसहियन डॉक्टर के लगे जात ही, का जनी का चेकअप कराए कराए आवत ही, झउआ झउआ भर दवाई ले ले आवत ही, उहे खात ही, दवाई खात ही, और बाहरे का जौन मंगा मंगा ऑनलाइन खात ही, उहे खात ही। घर का एक अनाज नाई छुअत बाटी दाई अम्मा, हमरे बड़ा टेंशन हुअत है। नाई खइहैं त अपने पछतइहैं। हाँ, डिलीवरी के समय पे दिक्कत होई तब उहे लइके भागो हार बाहर और का। बड़की दुल्हनिया कुल ठीक ठाक बा ना? हाँ, हाँ, तोहर बड़की दुल्हनिया के, तोहर दुल्हनियो ठीक बाटी और ओकर बच्चा भी ठीक बाटे, एकदम ठीक ठाक है, ओकर कोनो टेंशन नाई है। ठीक है बनवारी के अम्मा, हम चली था, फिर कोनो काम लागी तो बुलाई। ठीक है दाई अम्मा। अम्मा, टेंशन टेंशन ना लियो, अब भगवान के भरोसे छोड़ दो, जौन होई तौन देखा जाई। जब नाई मानत ही, अपने मन के कुल करत बाटी, तब केतना उनके पीछे पड़ी रहबो? हाँ दुलहिन, जब उन्हें नाई ख्याल बाटे अपने अपने बच्चा के, तब हमरे सब केतना पीछे पड़बे। बड़का दुलहिन, छोटका दुलहिन। हाँ सासू अम्मा। ये एक एक गिलास लइके आए ही दाली का जूस, इही में घी डाल के। ले तोहरे दुनो जनी अब से ना रोज पिया करो। और घी खाली दलिया में नाई, करिया चाय बनाई लिया करो, उहू में डाल डाल पिया करो। जानो डिलीवरी के समय ना तोहरे लोग के दिक्कत ना हुआ है। ठीक है सासू अम्मा, रोज पियब। छी, दाल में घी डाल के के पियत है, और करिया चाय में घी डाल के के पियत है? हम बिल्कुल ना पियब, हम ना पियब अब। नहीं ना हो, तू 9 महीना तक आपन मनबढ़ी कइ आए, लेकिन अब नाई करे देबै। लो पकड़ो, पकड़ो गिलास पकड़ो और पियो एक आँख मून के। हम कुल नाई पियब तो नाई पियब बूढ़ा, हमरे साथे जबरदस्ती ना करो। देखो नाई बतिया मानिस, चली गए। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, बहुत दर्द होत बाटे। लागत बा दुल्हनिया का टाइम होई गए। दुल्हन टेंशन ना लो, लड़कन का बुलाई थे, लइके जाथिन तुम्हें दवाखाना। हिम्मत रखो दुल्हन, हिम्मत। ए अम्मा, बहुत पिरात है। अरे जेठानी जी, अम्मा। अब छोटका दुल्हन, तू का भाई? अरे अम्मा, बहुत पिरात है पेटवा। अरे माई रे, हम मर जाब हम। तो बस संघरिया दुनो मिलन का तकलीफ होई गए। ए बेटउए, अरे जल्दी आओ, एम्बुलेंस बुलाओ, ले चलन दुल्हनियन का तकलीफ होत बा। अब है अम्मा। ए बेटवा, एम्बुलेंस, एम्बुलेंस बुलाओ, और लेके चलो दुनो पतोहियन का, तकलीफ होत बा उन्हन का। ठीक है अम्मा, ठीक है, टेंशन ना लियो, हमरे सब एम्बुलेंस बुला के लेके चली था। तब महतारी फोन सोन आए, बा सब कुछ ठीक ना होई के डिलीवरिया की नाई? नाई दुलहिन, अबहिन त कौनो फोन सोन नाई आए, वनहु लोग अबहिन नाई आइन, सुबेरे से संझा होई गए, पता नाई का हाल चाल बाटे, मन नाई लागत है। टेंशन ना ले महतारी, अब इतना दूर हॉस्पिटल बाटे ही ना ते तुम्हें नाई लेके गए होइहैं, आ जौन भी होई अबे उते होइहैं, अब तो टाइम होई गवा आवे का। सासू अम्मा, आई गए हमरे लोग। अरे दुलहिन, तोहरे हथवा में बाबू बाटे? हाँ, छोटकी दुलहिन के बाबू कहाँ बाय? अम्मा, वो ओका काच में रखे हैं, 10 से 15 दिन ओका काच में रखी हैं, बहुत कमजोर बाटे, 1.5 किलो का भा है, 1.5 किलो का है। हाँ, काच में रखा है, इतना कमजोर? बाप रे दादा, इतना कैसे कमजोर होइगा दादा? खवा पियात नहीं रहू का हो बूढ़ा? अरे जीजी, बूढ़ा कुल हमें खवावत पियावत रही, लेकिन हमरे चर्बी चढ़ा रहा, बहुत मनबढ़ई करत रहन। हमरे वजह से आज हमार बच्चा आईसीयू में काच में बाटे, काच में। हम बहुत गलत रहन, घमंड में रहन कि हम शहर से आई, शहर से। आ सासू अम्मा के बात नाई मानन, जेठान जी के बात नाई मानन। जौन भी दियत रहिन खाए के, हम नाई खात रहन, बाहर के ऑनलाइन मंगाए मंगाए के पिज्जा बर्गर खात रहन। हाय रे दैया रे दैया, माता जी, 9 महीना तक तू पिज्जा बर्गर खाई है दादा, घर के खाना नाई खाई है, तब तो ई हाल हुआ बे करी। अपनो हाल बिगाड़ लिहू, बच्चे के भी सेहत बिगाड़ दिहू दादा रे दादा। सही कहत बाटू, हम बिगाड़ दिहन। बड़का दुलहिन, तू ठीक बाटू ना? आ तहार बच्चा ठीक बा ना? हाँ अम्मा, मलकिन एकदम ठीक है, बच्चा भी ठीक है, बस ये छोटकी तकलीफ होई गए है, एनहू का सीजर भा है, ऑपरेशन से भा है, वो आईसीयू में बाटे वो लड़का। दुलहिन, मारी अपने शरीर का भी सत्यानाश कराई लिहू। कहत रहन बच्चा ई खाओ पियो, तनी करो धरो, लेकिन तू नाई मानत रहू। ऑपरेशन होई गए, सत्यानाश होई गए, शरीरियो का दाग बीग लग गए, बच्चो नाई अबहिन तक हाथ में आए बाटे। जा बहिनी, इतना मनबढ़ई नाई करे के चाही, तनी केहू का कहे ना सुने के चाही, कहना भी माने के चाही। बैठाई तार जेठान देखा, कितने अच्छे से रही, करत रही, खात रही, आ हंसी खुशी से रहत रही। आ देखो, ओका कौनो तकलीफ नाई भाई। हम ई नाई कहत है कि डॉक्टर उक्टर के लगे ना जाओ, ना चेकअप कराओ, लेकिन दुलहिन जौन तू करत रही, जौन तू खात रही ना, वो कुल गलत रहा। घर के खाना खाए के रहा, घर के। वो कुल कभी कभार तार मन कहत तो खाती, हम नाई मना करतन, कौनो दिक्कत नाई रहा। लेकिन तू उहे 9 महीना तक खाए हो दुलहिन, बहुत नुकसान किहिस, आज यह कुल दिन देखे के पड़त बाटे। महू समझित है, आज के जमाना में बिना डॉक्टर के कुछ भी नाई हो सकत है। पहले जमाना रहत रहा, आई दाई घर पे डिलीवरी कराई देत रहिन, लेकिन अब नाई होत है, इतना तो हमहू जानित है। लेकिन दुलहिन, तू बहुत गलत कियू है, बहुत गलत कियू है। आज जौन कुल भी बाटे हमरे बच्चा के ऊपर काच में है, तोहरे वजह से, तोहरे वजह से हमार जौन नाती हो चाहे पोता हुए, हमार वहाँ पे बाटे। सासू अम्मा, हमें माफ कर दियो, हाथ जोड़ी थे, माफी मांगे लायक तो नाई है, लेकिन हमें माफ कर दियो। अब भगवान से प्रार्थना करो कि हमार बच्चा घरे आई जा, हमरे गोद में आई जा। आइंदा ऐसन गलती हम कबो नाई करबे। पिज्जा बर्गर ई कुल तो हम कबो सपने में भी नाई सोचब खाए के। हमें माफ कर दियो। अम्मा हो, जाए दो, कुछ ज्यादा ना बोलो, वैसे इतनी दुखलही बाटी और ऊपर से सौरिया शरीर बाटे। अब तो जौन होई गए तौन होई गए, अपने गलती को ने एहसास होई गए बा तो जाए दो अम्मा, ना बोलो कुछ। नाई बोलत है दुलहिन, लेकिन तकलीफ हुआ तो बाटे। बात नाई मानी, अपने से अपन गोड़े पे कुल्हाड़ी मार ली, उहे दिक्कत बा। रो छोटकी, छोटकी रो ना, नहीं मूड़ पकड़ ली। चल, चल अंदर चल, चल भगवान से मनावा दनावा जाई, सब कुछ ठीक होइ जाई, चल। हाँ दुलहिन, टेंशन ना ले, रो ना, नहीं तो मूड़ पकड़ लियाई। और एक बार सौरिया शरीर में तकलीफ होइ जाई ना तो दिक्कत होइ जाई आगे चल के। रो ना, भगवान से प्रार्थना करब, सब कुछ ठीक होइ जाई। चलो दुलहिन, चलो अंदर चलो, चलो तो लोग का खाए पिए का हम बंदोबस्त करी, चलो। ठीक है अम्मा।